हमका कहीं दइहरू क नाती ढेर तेन ढेर बोली। तोहार मेहरा, रुक जा पहिले, ढेर बोलत क्या है? तोहार मेहरारू ऐसे तोका बोल दे, तू जिंदा रह जाबे हो? नहीं, मर गई है तुरंत है। तोहार जौन इतना चिचियात हा। जाए अम्मा के एकांत लगी हाथ गोड़ उंगली जोड़ लिया। काम बन जाए, तोका बता देते हैं। का रे, अब इतना गया गुजरा समझ ले हमका कि हम हाथ गोड़, मेहरारू जाए के हाथ गोड़ जोड़ के गलती मानी रे। अरे जोड़ लेबे तो भलाई हुआ तो। हाँ। एक जनी गए यहाँ हुआँ बैठी के यहाँ जान पड़ता है कि अब उनका बाबू। हाँ। चला खाई ले। नाही, अभी खाब ना, अबे हमरे भूख ना है ना। जा तो भूख ऊख लाग हो तो अपन खाइ लेत जा। अरे खा लेबे करबे, कहत ही। हाँ? जा अम्मी के लिया आवा। गए हाँ बड़े ताव में ते अइहें आपन। अरे तो का भो, अब रिसिया गए हाँ, जा लिया आवा। हाँ, लिया है। इनका सबे कहाँ तनी तनी बात में उनका ज्यादा नखरा रहत है। का कहन प्रताप भैया, का कहन है? अरे वो तो मार ऐंठत रहेन है। हम कहे जाए दे, अइहें, गए हाँ जैसे वैसे अइहें। चला ठीक है, नहीं बतिया ले हाँ। देखब जौना, नहीं, नहीं। दिमाग खराब कर देती। बाबू, लेटे रहबा सारा दिन, हम कहत ही। हैं? भैंसियो के तनी देख ल्या, कोर पानी चलाए द्या। आ, तू का करता है? अरे हम का करते ही? हम तो अपन काम करके आवत ही। खूब काम करता है। और गोबर सोबर सब काढ़ लिया और भैंसी के पानी पियाई दिया। समझा? फेंका तू, हम ना फेंकबे। काहे करे? ऐसे न करे, अम्मा काहे के भेजे है तू? हम भेजे है, हम भेजे है रे। और के भेजी थे? हैं? आज 4-5 दिन होइए, एको ना फोन ना करा तू। अम्मा तोहरे टिनिंग के चली गई, हम का करी? टिनिंग के चली गई, जाके वो लिया के आवा, कमवा के करेगा? हम ना कर, पहले बता सही। काहे ना करबे? हम ना करब, हाँ, हाँ, हमरे लागी हाथे में हम ना जाबे। तोहरे, तोहार माई पूत के एक राय रहत है, का बताई देता ही तो का, जैसे वही बाटी वैसे तू जिन हो जा। राय नहीं ना। और का हुआ? मारे हाथ ना जाना, हम देखे ना का। का मारे है रे? हम ऐसे, ऐसे ढेले है खाली बस। बाबू, हमरे आँखी में धूल जिन डारे, तोका बताते ही। देख लिया, मतलब मारे है। वो जाए को अल्लाह निबा बताए बा कि मारे है, पर तब वो हमका अकड़त रहा, कहत रहा कि बहुत गलत कहे रहा, अब हमारे गुस्सा देखबे आप, अबे तक प्यार देखा, दुनिया भर के कहानी हमका बतावत रहा। अगर हमरे लगे फोन वोन करिए ना, तो हम बता देब कि मारे। हम तोहरे कथी ना रहबे। मतलब झूठ है रे? झूठ है नहीं। हाँ। ढकेला लाग गा, बतावत हा। ऐसन थोड़ी गई ही। और जाके का सब करा। तू न करबे? हम ना करबे। का हो बेटवा अड़वे बाप का कि ये का करा, वो का करा हो? हाँ? कि तो कमाई लेब, कि तो जौन अटे इहे करवा ले हमसे। मऊ काम पर से लौटा ही। जाते हैं मऊ देख खाना उना बनाओ तो खाब। खाना बना है, जा खाई ले। बैठा रहा था कुछ कही ले। हम कहा दी जाए और एक बात सुना। सबेरे दुआर गोबर के किस रे? हम इनके निपोरा बतावत हा दुनिया का। तो हाँ, हम कहा दी 4-5 दिन बाद चला जा, लिया है बस। हम ये इतना कहा दी बस। तहिन चला जाते हम, तनी घूमे जाए। हाँ, हाँ, डराता है। डराता है। डराए के मतलब ना है ना, अब हुआँ जौन ते तोहरे नानी बिगड़ती रही। हाँ, तो नानी हमरे टाइटो वहाँ तोका बताऊ देत ही। अगर पाई ही तोका ना, अपने घेर में लइ ली ना, तो जौन तेज मन कही है ना, तो गिरू पर के जान ले। हम तो कहते चले जाते, तुम भी आए थे अब। ना, हम तो ना जाब। जाबे तू ही जाबे। ए बिना, हम जाबे अम्मा ही है ना। तू जा, हम तो कहते ही, जाए अम्मा के एकांत लगी हाथ गोड़ उंगली जोड़ लिया। काम बन जाए, तोका बताते ही। का रे, अब इतना गया गुजरा समझ ले हमका कि हम हाथ गोड़ मेहरारू जाए के हाथ गोड़ जोड़ के गलती मानी रे। अरे जोड़ लेबे तो ही भलाई हुआ तो है। हम तो जाब ना। बता दे ना, ये करा, हमको कोनो दिक्कत ना है ना। कोयर पानी, खेती बाड़ी सब करा। अरे यार, काल बछिए तुराई ये पदरौ किस पूरा गाँव हाँ, में। तो ओराहन लेके आऊ रहे ने, पूरा चल ले रही उनके, बताओ ता तू, राम फेर के। जा बेटवा, खा ले, जाए, जुन चल। सुना बोले, हम जाब ना, हम जाती खाना खाए की, सीधा हम काम पर अपने चला जाबे। आ नाही तो ना जाए खो, तो खूब करा रोज डेली, कोनो दिक्कत ना हमका। गजब चूतिया बनवत है। का बताई अब हम। चला देखत ही का करी। खाना बना है? हाँ, बना तो है। बाबू कहे चला खा ला, बबुओ नहीं खात। हाँ। बबुओ के लागत टेंशन बाटे, अम्मी चली गई जब से। केकरे जाति गएन हैं? तोहरन जाति गएन हैं। का हमरे जाति गएन हैं? और का? अम्मी झरझरात रहती, ओका नहीं देखात तोका? अम्मा झरझरात है कि तू झरझरात रहू, पहले ही बतावा हमका। अच्छा बता, जब कमवा करे रहे हैं तो का जरूरत है चिल्ला, खनवा बनवाइन जात रहे ना। तू ज्यादा टपर टपर जिन बोला कर, तोका हम बता देते ही। एक दिन समझाए, दुइ दिन, दोबारा ना समझाउब, तोका बता देते ही हम। मतलब तोहरे अम्मी सही है, तू सही है बस ना? नहीं, तू सही आव, वो नहीं बेकार नहीं है। इतना मयान हो जा, चला जा, लिया आवा। काहे हम चला जाई? काहे ना चला जाब्या? तोहरे वजह से गई ही अम्मा। हमरे वजह से? जाती। मार के खाए ले। मार खाए लिया। काहे के इतना बोलत हो तू? काहे जबान लड़ावत हो तू उनकी, हैं? अच्छा, अब कुछ ना बोलब, बस चला खा। ना बोलब, कुछ ना बोलब। मारे है एकदम घर दुआर एकदम पता नहीं का होइ गया है सबका, अपने अपने में सब खोवा हैं। अच्छा, चला खा। न हो चाहे तो तू ही लिए होते अम्मी का। काहे हम चला जाई? आज चला नहीं जाते का? बाबू के भेज दे तू। अरे तो बाबू सब झगड़ा भया, तू ही जा, चला जा लिया आवा। नहीं, बाबू जइहें ना, नानी जब उनका कोसिहें ना, तो पता लागे जौन अपने मन करे। हाँ, तू ये चाहता ही है। हाँ, तोरन जाति भा। हमरे जाति भा। भैया। हाँ माई। धनवा दरउब्या ना? धनवा दरावे के छोड़ा, सुनू कि नाय? नहीं। जौन गौनम दर्द ना यहाँ कहती। हाँ। आधा चौरा जान लो, थम चला जाता है कनवा। हाँ। हाँ, रतिया में हम देखे एक जने से बताए, कहाँ दरवाइन छोड़ देहन। रह जा, जब अच्छी मशीन आए तो दराया ना का। हाँ, चाउर बा अबे पुरान खा जा। बाकी तो हम तो गवे रहे, हम कहे, "यार, इनका दर दे, चाहे 10 बज जाए, कौन हमा, एक दू मनई काम रहा।" नहीं, जब चाउर जाता है तो रह जा। ई रात की दरत ही नहीं तो होशियारी से। होशियारी कुछ ज्यादा लगावत हैं। तनी बैठ दे, तहाँ सब कना होइ जात है। सब कना होइ जात है। खाऊ हो कि नाय? हाँ, खाए के। हाँ, चली खा ली हम होते। जा खा ले। बाबू, हे बाबू, का सोचत हा? का चिल्लात हा रे? का सोचत हा, पहले ही बतावा। कुछ सोचत ना है यार। हाँ। खाया? हाँ, हम खा ले हैं। कहा तही? हाँ। कहाँ खो गया है तू? कुछ नहीं, ये सोचत रहे यार, जाए के हुआँ जौन, लेकिन तू सुना, हम बताओ तही। जाए के अम्मा के लियाए आवा। हम कहा थी, केकरे घरे में झगड़ा ना होत, पहले ही बतावा तू हमका। तो सब, हैं? सब घरे में होत ना, तो जाए के लियाए आवा, नहीं तो आगे चल के जानता है, तोरे बुढ़ापे में जानता है, दिक्कत है। बता देत ही। अब तो हमका समझाउबे रे। बतावत ही बाबू, जान ल्या। बुढ़ाई में का दिक्कत होए? दिक्कत हो, बीमार होबे, एक लोटा पानी बिना बेकार के फालतू परेशान हो, मान ला हमको तो चला के कमाए वमा तो के दे, पहले ही बतावा, अम्मा रही हैं तो तोरे साथे लगी रही हैं, सेवा पानी पूरा करत रही हैं तो है। मतलब बीमार होई हम तो हमका एक लोटा पानी दे, मतलब एका सब प्लान पहले से बना लिया तो है, कौनो भरोसा ना तू घरे रहबे कि न रहबे। वाह भाई वाह। हम एका ना सोचत ही, मतलब आगे मान ले भविष्य की बात करे, तोर भविष्य की बात करत ही हम बाबू। क्या परेशान तो है पूरा, सवेरे उठत है, अब टेंशन ही टेंशन है तो का। रहत रही अम्मा, तो गजब गल्लू गल्लू बनत रहन, ये आई जात रहन, खा लेत रहा। सही कहती, गलत कहते ही? जैसे जा हम बना बना नहीं पाए, खा ले है। तो इस कहते जाके लिया आवा, लड़ाई झगड़ा छोड़ दे बात। तू जा हुआँ नानी, तोका मार खाए ना लेइहैं। मान ला बोली नहीं है तो के रहे हुआँ, अकेले तो रहबे। अरे कुछ उल्टा सीधा बोली, कतो मुँहे से कुछ निकल गया अंट बंट, तब तो लफड़ो पैदा हो सकता है। हम कहा तही कुछ बोलबा जिन करे। किधर तू चला साथ में? नाही, हम जाब ना, हम काम ना बंद करब। पता लाग मालिक हमका कहे कि या देखा दोपहर छुट्टी कइ देहन। अरे यार, अब हम अब ज्यादा सोचा ओचा जिन, तैयार होइया, अच्छा अगली है अब। फिर मूड़ी धइले हा। का बतिया है, हम कहत ही, काहे परेशान है? जा तू बताई, हम जाई? अरे जा। पे? ओ दिन यार, फोनवा पर तपवा बहुत हमका हड़कावत रहा है। अरे हड़कावै दिया, हम कहत ही, अहन तो तोरे सारे के लड़किया। अहन तो यार, लेकिन आज वो दिन फोनवा बहुत उखड़ गया रहा। अरे कुछ ना, अम्मा पहुँची होइहैं, जस बताए होइहैं। देख, गुस्सा के लागे बाबू केहू भी कुछ बोल सकत है, का जानता कि नहीं? अब 4-5 दिन होइ गया है, कुछ भुलाई होइ गया, भुलाई होइहैं, भुलाई होइहैं, तोका बताओ दे दे। अब पहुँचे के बाद देखा, हम जानते ही नानी न बोले। कुछ ले जाए, गुल्लैये उल्लैये का? कुछ ले जाए, पहुँचते मान हम तो कहते ही परता परता पोक देब, हाँ, ये सही कहा। और जानता, देख बा, जानता, खुश होने लगी, खाए लगी। बिसर गई है, तो बता दे। जाई ना, तो जेबुआ टोवे। तब बिस्कुट लेके जात रहे। हाँ। चलो, ठीक है। हम जाते हैं। और हिरासा जिन, हम बाबू जिन लखा, बाबू। जा तू, हम कहत ही, कुछ होई ना, हम कहत ही। चलो, ठीक। डेराया जिन। नाही, डेराइत ना केहू से यार, डेराए, कथा बड़ी डेराब बे। हाँ, वही। डर के का? हाँ, वह चीज। वह हाल या ससुरारी में डेराबे हम, इतना नाही गया गुजरा ही। उ तोहार ससुरारी है। हाँ, तो कौनो तोहार घर ना बा, उहाँ मानदान होत है। सौ गलती माफ होइ जात है, उहाँ जानत है कि नाहीं? अच्छा, हम जाते हैं। और जा। चला जाए आज के डेट में। हाँ, ठीक। हम लौटी तब में आ रहे हैं बस। ठीक है। का बताई? जात ही, अब चले जा। ए दुलहिन, दुलहिन, आ गयो? का बाबू? कहत ही, जात ही हम तोहरे अम्मा के लिए आया भाई। अब भाई मनोजो बहुत बिगड़त रहन, कहन ठीक है बाबू, लिया आवा। लेकिन कुछ बोले ना हुआँ ना, नानी बिगड़ जाए। हाँ, इहे हमहू सोचत है। हाँ, तो कुछ बोले ना, शांत ही रहा, ना नानी जनते है। अरे, उहे तोहरे नानी के सबसे बड़ी पता, वो अकड़त रहा है। हाँ, तो ठीक है। चलो, ठीक है, जात ही। देखे रहू भैंस वैंस। हाँ, ठीक। अरे आइ बिकाइ बरे घोड़ा खरीद ल्या। अरे घोड़वा के अपने तू दमवा बतावा, लइला रुपइया लगाम पकड़ावा लगाम, लइला रुपइया लगाम। जयराम। ए बुआ, बुआ हो, ए माए। चुप रहो। यहाँ आई गया फुफ्फा, आवत जो। हियाँ। का बा? काहे चिल्लात है? अरे चिल्ला, बुआ हो। हाँ, यही तोहका बरे चिज्जी। आवा, खटियो प आवा। रुक जा, ले, चिज्जिया खात रहा बेटवा। है ना, बिस्कुट आ, है ना। ई का बा? खाए और जौन कहा बेखिया, तू, तोहका कितना मयाई था हम तू। आवा, खटियो के लगावा। हाँ, चला। बुआ हो। हे। हाँ, उनका पानी, पानी भी ना, पानी। पानी तू लाग दे है बेटवा, उनका सब एक जिन बुलाओ, बाद में तू जाके समझा दे। चला, अब तो बुलाइन दे। मना कह दी का ना आया? नाही यार। आवा, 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 ये लगे तो साइकिलिया ही लगा ना देता बगल में। खड़ी करता ही। कहत ही? हाँ। गोलैया है, हमा पे कि ना? नहीं यार, गोलैया ना ला पाई। या, इहे या। अरे यार, बैठा तोहका जौन कहबे तौन खियाउब, और? यह जान ल तो तोहरिन लाई गोलैया हम खाए रहे। हाँ। हाँ, एहमू ना मिलत। नाही त हम जानत ही तू गोलैया खात है, गुड़े वाली जलेबी खात है। ई अब नवा सचरा बा। का भाई, छोटकई फुलकी है का? नाही, अब गदेलवे बहुत खात हैं त हम कहे तू खात हो ब्या। पानी मंगा दी। हाँ, सुना ए, हे, हाँ। चुप रहा, मजे मजे देखा कौनो का। अरे तब का काने में जा बताओ, बिट्टी, पानी लेके आ, फुफ्फा आए हाँ। हाँ, हाँ, बिट्टी के बुला लिया, कहत ही। हाँ। उ, तोहरे दादी माई, माई कहाँ बाटी? बोला, माई हो। चुप का भा? रहा यार, अबहीं अइहे जानता। कुछ तोहरे बुआ कुछ कहत ना रही। ये आवत यहाँ यार अबहीं। का भा, काहे जड़ात है सहाय? आवत है। खाता नहीं। बहुत दिन बाद आया है लेकिन। दिन बाद का जानता, मनोजवा कहे चला जाऊ, ले अउबे ना। पानी पी लिया। हाँ, नमस्ते फूफा। नमस्ते बिट्टी, नमस्ते। और सब बढ़िया बा? हाँ, हाँ, सब बढ़िया है। और घरे सब? पिया? माई? पलागी अम्मा। तोहर पैलागी ओढ़ी की दसाई, बैठा पानी पिया। बैठ माई, बैठ, बैठ, बैठ। हियाँ बैठा। तू हियाँ बैठा। अब वहाँ माई, हम बैठ जा माई। बैठा माई। बैठा। और ठीक है अम्मा? ठीक है। पनिया पी ली? हाँ, हाँ, पनिया पी ले, ताजा है पानी। और घरे सब बढ़िया है? हाँ, सब भले है, मनोज कामे गा हाँ। दुलहिन घर में रही, उन्हों ऑटो में लाग ग रहो, अब भले होत है। अच्छा, अच्छा। कमवा ढेर होइ जात घरा। तब तो सुधीन बा बुआ का, नहीं तो कहाँ? नाही, गोरुए कइयो ठी होइ गया ना। होती वहाँ बुआ। हाँ यार। पी ले, पी ले जल्दी। पी ले, पहुँचे तक पी लेबे। का करे बिना आया हा? अरे आए न देखावे कि देख ले जा, कभो ना देखे या। ओइ दिन तो धक्का मार के बहिया कहे जा, कतो न पूछी जाबू। सोचन कि का इनका कतो ठेकान बा। नहीं, ये सोचे शादी बियाह कइ दे हैं, तो नहीं बेच दे हैं यहाँ। हाँ, इनका नाम एग्रीमेंट लिख दे रहे, बहिया दे है, नहीं जानन का इनका ठेकान बा। जान पात रहन कि हम खाइन के ना पाई, जौन तरह हमका बहिया आवत रहन हुआं से। बहुत गलत करे रहा फुफ्फा, ये मान के चला। इनका खाया ना यार, ए, का जाए के जी फुसरियावा। कहें जात हो के पूछबे ना करे। अब पूछी ना जाती हैं। हुआं से ज्यादा हम कहिए सुखा है। समझे, हुआं दिन भी करत रही नौकरवन की नाही। काहे ना पावत हाँ, यही बिना यहाँ लिया जाए, बतावत हाँ। और सकलिया देखा ना आया, टहलिया करे आया। करे पतोहिए ना करती है, जोन मार बाटे, जेकरे पे वादा मार के भाई आया है। झूठ। झूठ जी बोला। हमार बिटिया कभो झूठ नहीं बोले बा, झूठ जिन बोला। अब तलुक तो ना कह दे ही कभो। आज कहती कि तोहरे पतो माई हो, आराम से बोला, डरात हैं। डरा क्या, हम गोली बंदूक ले रही। अरे नहीं, कहत यहाँ जिन बोलत ना बोलब भाई। हम कहत आई बोला, जो तोहर नियाव कहे होय, तोहर बेचे खोचे होय, तोहर खोए बिगाड़े होय, ओकरो रहन ले। नीकेन बरे बोलत रही। हाँ, त हमरो सुना, नीके बरे बोलत रही, तब हमहू निर्छल होके बोल सकी था। निर्छल देवी देवता ना हुआ, मनुष्य है, जवन बात या अरे निर्छल मतलब बिना डर का, बिना भय का। डील पे आए कि ना? हाँ, एक मार दे बा बहिना। तो डील। कहे के मतलब हमार कि, निर्छल होके के बोली है। कहे के मतलब कि हमहू जैसे वो हुआ बोलत रही, वैसे बोल के दिखाई, बताई वैसे, जैसे कि ही जौने बनी खड़ी यहाँ। ए, ई बतावा हो, तुहिन बतावा। अब तोहार मेहरारू आवे, हैं? तोहार मेहरारू रहा, उ करत रहा, ओकरे तनिक तकलीफ होइ जाए कौनो। तोहरे अम्मा बार बार उहे चरचरइहैं, तू हो बेचारी मनैया, हैं? मनोजवा के दुलहिन के गोड़े में लाग ग रहा, हैं? अउ जौन ते सब काम लीपिस, निहुर के लीपिस पूरा घर, कबाड़ पड़ा रहा, माई पूत नाहिन कबो को का बहाय देहे होय, हैं? ओकरे बाद जब धीरे धीरे उ बेचारी साफ की सब साफ कई, जब लीपिस ऊपिस ओका। आराम से बोला, हमरे चक्कर आवेला। सुना, सुना। अच्छा, अब हमार सुन ले। नहीं, पहले हमार पूरी ना भया। अच्छा। भाई, उनके जबरा वाली सुन ले देता हूँ। हाँ, जौन बात तो हम, एस होए तो, ई तो बेईमान, हाँ, जवाब दिहु, लेकिन एस बेईमानी नहीं, अपने कहा हम आजिन सुना। नहीं तो हर सुना। हाँ, तो सुना। तो भैया हो, हाँ। उ निहुर के बेचारी लीपिस बैठ ना पावत रही ही, तो थोड़ के बचा रहा है, साफ रहा हुआ। ए पहुँचत मान चार चार, चार चार, फिर खाना बनवा बिना अपन भाजी काटत रही। अबे खाना नहीं बना, अबे तू का करती रहू? कहिस अम्मी लीपत रहे। होय, तू ये का कैसे लीपे है, ओ का कैसे दुनिया के फिउदा निकारी हो मैं। ए जौन खड़ी है। हम कहत ही इतना बोलत हा, तू लीपत देखे हक, निहुर के लीपत रही, बैठ के देखत रहे, लीपत रही। हम कहत ही भैया हो गोड़े में लाग बा। बताए झूठन के उहे मानत है, देखा ही रहे। नहीं, नहीं, हम मान हम क्यों तो ऐसा लागत है, लीपत रहे, कुर्सी लगा के बैठा रहन देखत। सुना, सुना। फालतू ना बोले। रह जा। हाँ। होई गया क्या भाई बा? नहीं बतावा आप। अब बताई? हाँ, बिल्कुल बताओ। काल मनोज के दुल्हन आई। हाँ। ते कूड़ा ना बहाए रही, या लीचे ना आए रही। काल मनोज के दुल्हन आई तो कुल साफ करत यहाँ, कूड़ा बहावत यहाँ, एक काकत यहीं कुर्सी उठाई के लिया, तो यहीं धरती रही है। तब काहे के ना कह्या? इतना दिन तो कबो ना कहा। तब तू कहा आया, हाँ? नहीं, नहीं, बात, उ बात नहीं। उ बात नहीं है। बात के पहले समझा। बात हरदी चाहे जहाँ लगा जा, वहीं छपटिया था। हमका सिखावा जी, हम बहुत बिटिया पतोह बाई परे। और का? हाँ, हमका सिखावा। तोहका सिखावा कि ना? बरोबर हमार नाच में। हम उनका देख के अनुभव कैलीन कि तू कैसे बाटू। आज। आज ना, कब्बे से। लेकिन भैया, यह तू ही घर से कहे जाकर तो तोका ठिकाना लगा। बोला जी ना बस। झूठ जिन बोलू। लावा। गंगा जल धरा, तुलसी सोना डावा, हाथे में हम उठाउब दक्षिण के मुँह कइ के। और तुहू को ऐसे करे के परे। न तुहिन से कराऊ, न इनहीं से कराऊ। तू जाए अपन ठोकर खाए, हमारे साथ परी रही है। और का? कसम न करवाऊ। ऐसे न होए अब। के साथ ना होए? मतलब तू जौन कहबे उहे होए। मतलब ये सही है। कैसे उहे होता है? रुक जा, मनोज को बुलाई। ना, इनके आगे हम ना रुक जा। हम समझत नहीं, तू आया बतावे हो। हम कहते हैं मनोज को बुलाई। काहे चिल्ला बुलाई मनोज का। चिल्ला जिन, काहे के ना चल पउबा, मनसेधू है तो चल। हाँ, मनसेधू है, तो ए जौन मन कहे तौन करे, हम वैसे सुनी। हाँ। ई प्रतापगढ़ में लगाए दे मुकदमा, और आधा तोहार शरीर ऐसे हींच के बँटाए ले। हाँ। शरीरियो। अच्छा। अब हमका जानते नहीं। और का? हाँ, यही मुकदमा दायर कर दे, तोहार शरीर रस अधिवाय देब, तोहार धनो। हो जाबा ठंडा। एकदम हो जाबा ठंडा, जैसे पानी बहे। समझाओ बे, दहेज प्रथा 7 साल के बाद ना लागत। अरे माई, हम कहते मनोज के बोला पूछाई, फोन लगा। अरे दहेज प्रथा ना है। वो दहेज प्रथा ना हो। बुआ के प्रताड़ित करता है हमरे। प्रताड़ित करता ही, हमरे बेटवा पतोह वहाँ खड़ा हो जाए इजलास पर, हम और खड़ा कर देब कर। भैया के लगे फोन लगाओ तो ये या क्लियर होइए। लगाओ बे। बोले के इनका तरीका देखा कैसे बोलत हैं। नहीं तो इनका बे न कही, मौसिया कही। हाँ, यहाँ बताओ। बहनोई कह ले। भैया तुरंत अबो बताइए का सही है माई, का गलत है। हाँ। हमका जागना है बस। न जाबू। हेलो। हेलो। भैया नमस्ते। जय राम, जय राम, नमस्ते, का हाल है? आ गया ही हम भैया हियाँ, मामा के तोरे। पहुँच गया है बाबू? हाँ, हाँ, हाँ। कोनो दिक्कत ना है बाबू? दिक्कत हियाँ यही सब पैदा करता है, ये जान लिया। केथा के दिक्कत? कहा? हमका ये सबे मतलब जेल ओल में भेजे के मुकदमा करे के धमकी देत यहाँ तोरे नानी है नहीं। का भैया? बता तोर बाबू मारे ना हमका मार के भैया इन्हें। अरे अम्मा ढकेले रहे ने, चला जौन होई होई गया। ले सुना, झूठ बोलता है तू, बेटवा हमार झूठ ना बोलता है। ए, करत रही भैया, ऐसे कह दी। अरे वाह। अरे, इनकर हाथ की लोहा है। देखत तो वहा। ऐसे तनिक रखा भैया, क्लियर होई गया, देख लीन, हमका यार ठेले लागे। हमहिन के ना, मनोजो कैसे ठेल के भैया आवत रहे, हाँ? वो कहत रहन हम जात ही। कहत हाँ, उनका आदत या वो है। आदत अब ना रही पहले। अरे यार, ये सबे अब हियाँ जौन ते ससुवत हाँ हमका। अरे कुछ ना है बाबू, तू डेरात का है यार? डेरात नाहिन बे। अरे ठीक है बाबू, लिया क्या हो बस तू? देखिया, गदेले हमार कहन जाना। चल ठीक है बेटवा, रखा, हम आवत है, दुल्हन का हम सहेज के आए है। ठीक है। अब ई बतावा काहे के ठेला? हाँ, आ एका मुद्दा बात करा। ए इनका ठेले काहे बरी? हाँ। ए जौन तो उहे बार बार अकड़त रही, बार बार अकड़त रही, आ हमका कहीं दैहरू के नाती ढेर पेन ढेर बोली। तोहार मेहरा, रुक जा, पहले ढेर बोलत क्या है? तोहार मेहरारू ऐसे तोका बोल दे, तू जिंदा रह जाबे हो। नहीं, मर जाइए तुरंत है। तोहार जौन इतना चिचियात है। अरे। अब बहुत रकाने जाइए, तू जानबे ना उनका। हाँ। नहीं, गलती करे यहाँ, गलती करे यहाँ। हाँ, कौन गलती के है बे? अरे, काहे ठेला? तो का करिए अब? ठेल दीन तो? गलती माना। अच्छे, अब होई गया, जौन होई गया, अरे, तो अब भाई हम यही हंगामा करब, गौना बे, यही जुटिए, यही गौना वालन का हम ना, अगर हमको वही पे होए, तो वही पे नाटक हम अब वहीं दिखाऊ हम। सुना, सुना। अबे तू हमार नौटंकी ना देखे हत, गौना ना चार छह गाँव जुट जाए ना, हाँ। तो हमार कुछ ना कह सकते, हमार नौटंकी ना देखे। अच्छा। हाँ, तो का चाहत या? बियाह के है, आज का चाहत या? जाई हम चला जाई फिर? अच्छा, जा। के बोलाए रहा? के बोलाए रहा? हम तोहका बोलाए कि तू आ हमार बिटिया ले जा। जा। ठीक है। सावधान आऊ बे। हाँ, तो अब एका सोच विचार ली, तोका इहो बता देते हैं। का सोच ली? हाँ, और का? न होए बुआ, जा, वहीं भी समझू? कहा, हम तो कहा। या तो तू सुधर जाबे तब जाब, और नहीं तो ना जा, तू सुधर जाबे जब तब ही जाब। पता हो कहीं चलबे? कैसे सुधर जाबे हम? और का? का मतलब गलती मान ले, होई जा, सबसे कैसे, कैसे का करी तो जौन तो सुधर के मतलब का बा? एकर माने ओ पतोहू का बेटवा का बोल ना सकती और नहीं अम्मा, बोले, पदे पदे बोले, खोवे बिगाड़े, बिगड़े, हम एका ना कहत हई। लेकिन हमेशा पुरपुराए के ना चाही, समझ गया ना? कौनो भी बाती होए, ठीक आ, उहो दूसरे घरे के आए बा, त हमेशा चरचराए के ना चाही। ना। अरे, अब उतना तो थोड़ा टाइम गरमा के तेल मीजे, हम तेल ना मीजे, तू मीजा। तेल ना मीजे का है, तोका तेल ना मीजे का है, लेकिन वजह वजह हमसे कहे लगे कि भूख लगी, ना, कुछ बना ना। अरे, तनिक टाइट रहिए, तब त लागे सास पतोह। अरे, इतनो टाइट जिन रहा, कौनो चीज ये कहन कि हमरे भूख लगी रे, देख कुछ बना है, तू गए पूछे। पूछे गऊ तो दूसरे हिसाब से तू अकड़ू। काहे, काहे उनसे मांगा खबो जब इतना मजा आत रहे है, उन पतोहिए से मांगे होता दुल्हन बनाए वाली आओ। अरे तब उ घरे में बाय जात रही तनसी कह दीन त कौन बुरा कह दीन है? तो वो मैं पूछ ली त कौन बुरा की कि बनाओ। हाँ, पूछी हुआ तो ठीक रहा है। टहल छोड़ दे तू, लीपब पोतब बनाई के। कहीं ना बनाऊ, का का देबू? भाजी काटत बोला जिन, बस करा। हिसाब से तू बोलत क्या, ढेर कहानी जिन कर। हम जान तोसी कबे कहानी हमका आवत करे। समझे? हम जानता ही, जब पानी थोर के रहा था ना, तो मनई एस कह के ओलचा। ना तो निहुर के ओलचा। तोहार हम सब समझत है। चलाई के है कि ना? ना जाए के है। हाँ, तो फिर चलता ही हम। ओह नो! समझा? बगल हुआ, ये मुँह बात है बुआ। का बा? अरे अबे हमार कहे के मतलब बात है, बात में बात बढ़त, अबे तोहरो आधी उम्र परी है। तो का करी, चली जाई? फुफ्फा हो। जा, चल यहाँ के हम नाही आधा का ही जान लिया। अरे अब तनिक डाउनो होवे, चलता है, चलता है। अगर अभी भाप कूदा था। जाओ मन रहे, मनई न जाइए तरह। जानता है। कूदा। बात बढ़ाए कौनो मतलब ना है। हम तो भैया देखे शुरुए से आए कि नौतमा हो गया ही सब कुछ, अब का करी आखिर? आय? तो जब ना समझिए तो जिन समझे, जब बरारीन बरारा चलई के है, आय? हम तो कहे चला होई गे, जौन होई गे, बीत गे, खत्म करा। जानती है। नाय बांधे यही, लेकिन बिटिया के दर्द माई जानत ही नहीं, हमें भाई गुस्सा बहुत तोहरे ऊपर लाग बताई। चला जा, माई जी का कहत के हम? तो का हमका नहीं दर्द है उनका बरे? हमसे डोल जाता ही, चला प्रसाद, अपन दोनों जने बतला ले, न काय कोई माई बहिया दे। हाँ, जैसे समझ में आवे भाई। बुआ, हम तो कहब चली जा, जानती है। चलो ठीक। हाँ, हाँ। हमहू चला जाए, अपन गलती वलती मान ले। अरे हम रही, मान ले गलती, गोड़े ओड़े गिरबत, शर्म। मार दे बहिया। अब सोचा, अब तोहरे सामने हम बात करब खुल के एकदम। कहत है। हाँ। पूछा है इनसे कि हम कहत है वो दूसरे घरे के आए बा बेचारी, मनोजो का बिगड़त रहत है, ये बिगड़िया, हमहू जे बिगड़ब, तो वो का सोचे आखिर, तू बतावा। अरे तनिक ठीक आ, बोल दीन, बुरा न माने के चाहे। अब ये 4-5 दिन हो गया है ना। अब जान ले, अब तोहसे हम का बताई। सो ना पावत रहा। जानता तो ये जान ले, खाली भले बोल देई था, लेकिन इनका हम जान ले अपने आँखी काने में ना आए रहे। समझा? लेकिन ठेल तो देहा, हाँ। अरे यार, अब तनी के होई गया, बेतनो नाही न कि जौन अटे गदेलक मनई मारत हन, चुपकारत हन, हैं? तू गदेला ही तो है। अरे भैया, गदेला न वही यार, तू तो यार वकील होई जात है, कौनो बात कर। नाही, कहा था गदेला। जीराबाजी तू करे लागत है यार, ई कौनो बात न वही। चला, हम जात ही अपन, ऐसे हो माफ। आप का समझावे कहा, जा बैग लेके आवे, चला तैयार हो, चला गदेला हुआ जौन तो मनोजवा मारू करत रहा है कि बाबू ले जाए के आया। ए, हाँ। मनोजवा हमका समझावत रहा। समझदार है ना। कहे केकरे घरे झगड़ा ना होत है, जा लियाए आवा। हम कहे तय हमका समझौबे, कहे नहीं बुढ़ाई दां के होए, बीमार उमार होइ गया तब। वो कहाँ जाएंगे? कहत रहा, हम उहे कहे, हम कहे तू न रहबे, कहन जैसे कतो चला गए देश परदेश, तो अम्मे रहिए ना, अब एहने बिगाड़ के हे रहबे, आगे चल के जान ले तुहिन के दिक्कत हो। यह आगे सोच के चलता है हमका लागत। ऐसे एक बात बताई बेटवा। हाँ। मेहरारू के ढेर खोपड़ी पे ना चढ़ावे के चाही। माई हुई चीज ये हमका बतावत ही। गाँव ना हमारे एक जने ऐसे यहाँ ना। हम बतावत हई, यह देखा उनके बिटिया के जब बात आए तब अकड़त यहाँ अबे हमहिन का, समझा? आवत ही। हाँ, चल, चल, चल जाने। ऐसे टांग के बैठ लिहू, नहीं तो का टेम्पू बैठा दे, कुछ चली चलू यहीं पर। चल हम टेम्पू ये से आई जा। हाँ? अरे, यही चला जा का। नाही, यही चलू, हम कहे जैसे। चली? हाँ, चल रही। इनका कहे के मतलब वजन ही है। मार देब ना यार। और का? कई झगड़ा लगावत है। यह सोचत रहा कि ना। चलता ही। चप्पल आ गई। खुशी रहा। आय? इहे सोचत रहा लेकिन। और झगड़ा लड़ाई होए के ना चाहिए अब। ना बेटी, गोड़ ना धरे के चाहिए। झगड़ा लड़ाई जिन के है। झगड़ा लड़ाई। विदाई अब। रहा द्या। अरे लेते हम। ले ले। रहा द्या। रह जा, ना दे। ले बिटिया, तै ले। हाँ, दई दे, हम थोड़ी मांगत ही। जा। दे दे एक रहा माई। नहीं, ना दे। नहीं, कौनो जरूरत नहीं, तो हमका कौनो जरूरत ही नहीं। अरे ठीक है माई, होई गया। चला, बैठा, जाए द्या। आई जावा करा फुफ्फा बुआ के लिए आई के। टाइम रहे तो आउब, नहीं ना टाइम रहे तो का हुआ वहीं जानता। का करत है? का करी, का बुआ सब बताई, कहीं गोबर तक ना होई, पहुड़ा रहत हन खटिया बिछाए। अब तू सबे ढेर अंग्रेजी जिन बतावा, समझा? अरे इनके मरचा लागा है कि बुढ़िया बोलत रही। चला जाए दे माई, ढेर बात बढ़ाए कौनो मतलब। चल। लइया पानी उनी धरा। तो ना आऊ तो हम अउबो न करी दोबारा। अरे राम हो, बहुत गढ़ात है। गढ़ात में तेल ओल डालते ना हो, गढ़ाए है ये। तू बतावत यह। दुल्हनिया आओ, तोरे अम्मा आ गई। बैठा, भले रहू हू। भले ना रहे का, तू आपन बतावा, खावे के पावत रहे कि नाही? झुराए गया नेनुआ। हाँ, तू पहले आपन देख ले मु। अम्मी, आई गऊ? हाँ, ठीक बा। भले की अम्मी, आई गऊ। का आई इतना जो इनके बोलिया वैसन बा। तो का भो अम्मी, तू रिसिया जात हू थोड़ थोड़ बाती पे। रिसिया वाला बातें करत हैं तो रिसिया चला, हमें से गलती भय रही बस। चलो ठीक है, भय रही तो। देखो, गदेले सब वो हाँ। फिर तू बोलिया। फिर का मतलब बोले? का आदत पे गाय ना, ना बोले वाली। रहबे तू वैसे न, जैसे पहले रहा। सुना बात, बात एक मिनट सुन ले। का बात? तुमसे तो अच्छी तेरी पायल गोरी, बार बार तेरा। जाओ, जाओ, घर पे जाओ। कस बाबू? हाँ भैया। आइए। हाँ यार, आ गया। कहा थे? फोनवा हम लिबने का अभी करे, बहुत बोलचाभर होत रही हूँ मैं तो। पुछौवल होत रही, जान्या? अरे, ऐसी कौन बात रही जौन पुछौवल होत रही? वह कि सही या झूठ या कि मारेन है कि का कहेन है, इतना हमरे ऊपर विश्वास भरोसा ना रहा। और एक बात और बताइ देत ही अब। हाँ। अब हम घर दुआर छोड़ के जाब, तू सबे रहा, अब हम जात ही साधु ओधु होइ जाब। अब फिर एक नया ड्रामा शुरू करता बाबू। अउ का बे, ई ड्रामा नहीं का, हमार कौनो इज्जत ना है ना? ई सब का पग लेबे दवा? ना रहा भैया, मतलब है। तोहरे नानी जौनी तरह अकड़ी ना, तोहरे अम्मा हुआ ना होती ना, जिंदगी में कबो हुआ हम मूते न जाई, तो फिर और का बताई? जौनी, अरे बाबू, ए, उनका जाए के ए, सुन, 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 बात सुन, और मजा वाली बात। हाँ। बताओ, विदाई देती रही। हाँ। ऐसे देखा कहत यहाँ कि ले विदाई, हम सोचे जेबिया में डाल दें, लेकिन अब जब कहत यहाँ ल्या, ल्या, हम कहे रहाई दे, रहाई दे। अरे भाई, सब है, है दो तीन दान हकारत हैं, फिर वह हम कहीं ल्या, हना विदैया ले ल्या, हम कहे नाही, रहाई दे, रहाई दे। तू खिलाया, लेकिन रहाई दे के जान डालिन दे। अरे लेकिन बे, वह बतिये भाई ना, दई दी तोहरे अम्मा का, कहीं रहाई दे न लेबत जा, हम कहे न लेबत दिन, लेकिन अब आज के बाद कभो हमका विदाई दी है लेब ना, एका जान ले। उनका हमरे नानी के ना जानता तू, अगर एक दान जौन चीज कह देती, वही बात बटल रहती। अहो यार, हटावा, 100 रुपया। चलिए, लेकिन अम्मत पाई। हाँ, तो काहे परेशान है तू? जाए दे, चला ठीक है, अब उन्हों तू समझाए दे अपने अम्मा के यार, मगज मारी न करें। हम ये कहते हैं, तू ठीक से रहा, उन्हों सब कुछ ठीक से रहा है, बस। चला ठीक है, हम तनिक आराम कर ली, साइकिल चलाया, बहुत थक गए, ठीक है? बिल्कुल। अरे राम हो।